आ बहिरी, बहुत गर्मी बा हो, फूंक देता है, देखत है। अरे बहिनी, बेना ओना कुछ। ए सोली, बेना ले आ। अरे, है तो मंगउबू का? बहुत नाही, बेनवा अम्मा। नहीं, सोना, जौने बरे आए रहे हम। अरे, बेनवा अम्मा, हम बनाए हैं। अच्छा, ठीक है, बनाए बाटू तो मंगाए दे, उ तो जौन है, बाकी फूंक देत हैं। और देखा तो कई दिन से दऊ बरसा नहीं है भाई। हाँ। हाँ, और ऊपर से बहिनी सरकार। अरे बहिनी, सरकार का तो तू हमसे बात न करा तनी समय। अरे लड़का के देखत है, नौकरी चाकरी जौन है, सुने खतरा में आई के बा, तोहरो तो गदेलवा इलाहाबाद पड़त है। बहिनी, वह जान ल, जौने सैती हमरे गए रहन रखे पढ़े। हाँ, हाँ, बहिनी। वह सैती देखा इनके गाँव में केहू ना आएगा रहा आस पड़ोस। है यहीं से ऑपरेशन। अरे, उ तो हम देखे रहे, जैसे तू बतावत है का। यस, एक एक पैसा जोड़ के भेजे रहे और पढ़ा। चल। और सरकार रोज बहिनी का करबू, अपन दुख है, आए, लेकिन सरकार निपात जाए ऊपर पर ही कि नौकरिये खाए डावती है। और उनकर का न कहे कि नौकरी देबे। नौकरी बहिनी तो ई बताओ, वोटवा केका दे रहू? घरा से एक एक पैसवा जोड़ के जैसे लड़कियन के पढ़ाए गए रहा, जैसे भेज गया हुआ, काहे भेज गए बहिनी के आखिरी में नौकरिया लई कई। वह तो बहिनी कहते वोटवा केका दे रहू 6 साल पहले। वोटवा जब दई आत रहा, तब ना इतना कुछ पता रहा, मालूम रहा। हमरे इनके बाऊ कहिन कि जौन उहे कमलवे बढ़िया देखा, तो ऊपर उहे दबाई दू, हम दबाई दिए रहे। अरे तो दबाई दू, अब देखत यहाँ मनई गटई दबावे पे उतरी आवा है। कहेन कि पहिले तो ई तो मानक बहिनी, पहिले जो है नौकरी खतम करें, ओकरी बाद तो जे नौकरिया में बस सुने वहू खटावत हाँ, कैसे नून तेल चले? अरे, उ हमरे गाँव के जौन मास्टराइन है, हाँ। डेली आए के ही हमरे दुअरवा पे चिघर है खूब, हमार लड़कवा नौकरी पाए बा, है पाए बा, है पाए बा। और जब से है, का नियमवा हुआ, कूदत तो रहिन ही, बहुत कूदिन गाँव में। संविदा वाला जौन निकला। हाँ, हाँ, एक ठे काज निकाव कहे हैं। वही पे ओकरे बाद में उनका कुल बोली बंद होई। संविदवा वाला। काहे? नहीं, उनका बोली बंद होई, बहिनी, परसों यहाँ फुकाए उठे। जानती है का बाटे उ हवा? हाँ। कहे यहाँ 5 साल पहले देखब कि लायक हाँ कि नहीं। अरे बहिनी, अगर ना लायक हाँ, तो पेपरवा काहे इतना करावत है, पैसवा केथक लेत है? अरे लड़के पेपर पास कर जाता है तो का नालायक हो जात हो मैं? वो 5 साल में बहिनी क्यों जो नौकरी करी, एकाएक ओका हटाए देबो तो ओका कौन ओका भविष्य रही? तो का भविष्य रह जाए जिंदगी में? लेकिन का करबू बहिनी, जौन अपने गोड़े कुल्हारी हमसे मार लीन गे, लड़का बच्चा के जौनी जतनी से हमसे पढ़ाए, आई हम घिस घिस देखत तो बाटू जिंदगी। अरे फलाने बो। के? अरे मंतोरा। हाँ। कहत रही कि, उ मंतोरा ना, उन्हें मंथरा कहा तू। अरे जौन हो, बाटी थे। करू ना, हम अपने बेटवा के लिए कूदत रहिन, बियाह तय करे, कहिन कि सरकारी नौकरी लग जाए तो हो, मालदार पार्टी पाए हैं, कहीं 5 लाख नगद दे, एक ठे मोटर। जबान मनई गंदा ना अब ले, अब ले मोटर। जबान उहे मनई का गंदा ना करे चाहत ना, तो उनका हम एको नहीं का जानती है, फलाने वो बियाह दई हैं इनसे, कहे रहन कि नौकरिया पाए तब मोटर और 5 लाख देब। अब झुनझुनी टहरावें, दई दे सरकार धोखा। अभी जौन होए बहिनी, लेकिन गाँव जितना जानी रहन कि बहुत ज्यादा सीना ठोक के कहत रहन कि हमार लड़का यहाँ होई गवा, वहाँ होई गवा। अब सबका बोलती देखा एक तरफ से बंद बा। लेकिन का बहिनी? हमार लड़का के तो बहिनी जौन कमर टूटी बा ना। लेकिन का ही नीक होता है बहिनी तोहरे हिसाब से? का नीक होता? अपने जमाना में तो कभो इस तरह काम ना देखा गया। कहियो ना, कौनो कभो काम ना देखे। अब एकरे पीछे कौन मनसा है, कौन भगवान उ करे हैं, उ कौन ओमन पीछे लाग बा, कुल, जौन कहा सन का बहिनी, कुल पॉलिसी वॉलिसी कुल रहत है, कुल का बनत बा, हमरे कुछ समझे में ना आवे। पेड़े में जाए, ऊपर परे। हम तो कही थी कि जौन कोरोना फोरोना बहुत चिल्लाने नहीं ऊपर है। जब कहेन बहुत केस बा, हे ही भर ने, आए मनई निकरत नहीं रहा, दंक गरहा बहिनी। अब का बा कोरोना कोरोनिया की? कोरोना बहिनी, हमरे गाँव देखा, तू देखा तो इतना बड़ा गाँव बा। हाँ, देखत तो है। 50 घर पंडित होइहैं खाली, हाँ, और कुल पूरा कुल मिला उला के हम कही थे का 300 घर ना होइहैं। हाँ, होइहैं ना फिर। और सबके लड़के बहरे हैं, सब बहरे से लौटेन, बम्बई से कितना जने लौटेन, केहू के छींको नहीं आवे, केहू के बीमारो नहीं आवे कहूँ। आ छींके छोड़ तू, अब तो मना ये डरान बहिनी कि छींके पादे छुट्टी नहीं बा अब तो। तू अगर छींक दिहु, जान ला कि कोनो बाघ आई है। इस तो डेरवाए सरकार मनई। आ ये हम एक तरफ डेरवाए से एक तरफ देखत यह नौकरी सौकरी पे उ होई गया। यह नौकरिया, ये जौन बा ना, बहुत का पढ़े लिखे फायदा बहिनी, हमसे गंवार रहे, हमसे गंवार रहे तो चला ही लागत रहा गंवार ही, लड़के बच्चा पढ़ लेइहैं तो कुछ करिहैं। जौन हालत से कुल भेजे, जान ला 7 साल में यह देखत हऊ घर पीछे, तो यह घर जान ला कि ई पक्का ना होई गया होत का? आए होई न घोच। पिछली दिवाल ईंटा बेच। अरे तोहरे मालिक कम दुख सहेन बच्ची, तोहरे मालिक कम दुख सहेन। बेचारा बहिनी ईंटवा बेच के कुल पढ़ाए। अरे हमहू तुहे कहे, एक्कै बेटवा रहा बहिनी। एक्कै तो बेटवा रहा बहिनी, खड़ा रहा जाके वही छत पे। 11,000 के लाइनी अगर ही पकड़ते तो दगी के बेटौना हमार मोरी बहिनी। अगवा हम ताला लगाए रह गए तो वहाँ पे। पिछवा दिवालिया। अरे मोरी भाई, अब दुख का रोबू बहिनी, जौन होए के बा तौन होबे करे। चला, कम से कम कुछ नहीं, चला उठा जाए, चला बहिनी, चला। बाहर क्यों तो होई?